ना जाइबा? वैसे ही ना जा। कैसे ना जाबा नदी गाड़ू, आए, कैसे ना जाइबा? भौजी, ए। अरे का मर्दे के मारा तू रोड पे खड़ा कई, बतावा, हमरे घरे तक आवाज जाता, ऐसन झगड़ा करते तो हम घरे अपने। हाँ त भैया का करी बतावा, दुई अक्खी करत नदी गाड़ा त का करी? अरे का भइल बतिया बतइबू? ई बतावा, हमरे नैहरे शादी पड़ा बा। हाँ। एके दहिजरा कहे चल हमें शॉपिंग कराए दे। ई भकौती काटा हमके बताओ, 150 रुपया वाली साड़ी लाए के देहे बा, हमरे बहिनिया बिना चमचौआ बनारसी साड़ी लाए बा। दुई अक्खी नहीं करता। का यार मर्दवा, एकदम तू छिनरा बाटा का? हाँ, मनो बतावा, इतना सुन्नर भौजाई होके 150 के साड़ी ले आके दे दिया। सड़ुआइनी बतावा, तू ले जाके देता टा मर्दवा 1500-1500 साड़ी बनारसी। अरे यार, ओकर मर्द लाके देई नहीं। अरे यार, ओकर बियाह नाई भवा बा। हाँ, तो बड़ू चुप मार के वापस कहीं आवा। ए भौजी, जाने की नहीं? सुना हमार बात, ई एक नंबर सड़ुआइन बाज आदमी बा, एके तू मारा बल भर। अरे भैया, हम जाता यार, तोहे क्यों बोलाए से का चला है? ए, ओकरे ऊपर का चढ़ा था? जोन कहा था ना, सही है कहा था। एके जा फेर के आवा, बढ़िया हमें 5000 के साड़ी लेके आवा। 5-5 हजार के देबे तो महीना कितना हो जाए? हाँ, तो नदी गाड़ू, रोज के था बिना आइटम पे आइटम बोला था। जो फेर के आओ नदी गाड़े, और बिना फेरे आए जिन घरे। अगर आएगी ना, तोरे मुड़े में बार बिन नहीं। 150 रुपया वाली हम इनके दिखात है।